भैया, रुका, रुका, रुका। काहे रोवत है? बिस्कुट चाहे। का लेबा? बिस्कुट। बिस्कुट में रोवत है तू? तोका बहुत बिस्कुट देई हम। बैठा, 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 बैठा। भैया हो, तोका बहुत बिस्कुट देबइ। ये देखा, ये देखा। बहुत रुपया ले देखा है। कितना बिस्कुट आए। बिस्कुट चाहे तोका? हाँ। चला तोका हम बिस्कुट खरीद देई। आवा, चला, उठा, उठा, आवा। भैया, बैठा, बैठा, तोका ढेर बिस्कुट देत ही। ला भैया, मुँह पोछ ले। अब तो काम बन गया बा। आज सबेरे से एक्कौ लड़िका नाहीं मिला रहा, वही एक लड़िका मिल गया बा। भैया, बहुत मौका से लड़िका मिला है। देखा ही नहीं तो बाबा जी के राज में बड़ी लागे। अरे राम रे। लड़िका ते हमार आइ गवा। अरे राम। पत्नी के लेके निकली। बस, बस, सीधा ही रास्ता बा। सरवा का खात है, बड़ा वजन बा। अरे बाबा रे। अरे राम, अरे राम, लागत बा हमार लड़िका आज कौनो सरन पकड़ी त नाई ले गए नी मेहरारू। हे भगवान। लड़िका के पकड़ लिया है। अरे राम, थक गए। अरे राम, एकर मुँह खोल देने सार मर जाए भाई। वहाँ ले जाए पहले। हाँ, बड़ा ते टट्टी लगा मोरे राम रे, साला ये समझ ये आफत आ गया, टट्टियो लागे के रहा। क्यों रे? ये कैसे छोड़ जात है? अरे टट्टी कहीं जाए तब एका हम गाड़ी बोलाई तब एका भिजवाई। अरे राम रे, अरे राम रे। अरे हे भगवान, हे भगवान, अरे चुलबुली, ओ मुन्ना आए कि ना आए? नाहीं आए ना भाई। हाँ, नाहीं आए। नाहीं। हे भगवान, कौनो सरेन पकड़ के लइके गएन का? अरे हमार भैया, अरे, अरे भैया। कुल एक चलते भवा, अगर ई गई होते स्कूल में, लड़िका गंवारा पढ़ाई, अगर गई होते तई, तो हमार लड़िका आज घरे होते। ई मेहरारू ना, एकदम मेहरारू के नाम पे कलंकिनी आए। अरे भगवान, हे भगवान। अरे भैया के। अरे भगवान। अरे माँ। एक ही लड़िका हमरे राम, हे भगवान। कहाँ, कहाँ हेरे हमरे भैया? कहाँ, कहाँ हेरे? जाई नाहीं सकू, हमका कहाँ जाई, कहाँ, कहाँ हेरे? उठाई के डंडा जाई, तोड़ के चार डंडा न सुधर गया। तोका न, तो अगर हमार लड़िका ना मिलत आज हम तोके घर में रहे ना देब, हम काट के तोर गटई ले जाब तालाब में गाड़ी देब, जान लियो। हाँ, हम जात हई। अगर आज लड़िका ना मिला ना, तो हम तोहार जान लियो, खैर नाहीं बा। जान लियो तेरी मेहरारू में। हाँ। अरे मुन्ना। पूरा गाँव हेरी डाए, पूरा चौराहा उराहा कुल हेरी डाए, हमार मुन्ना नाहीं मिला। अरे मोरे मुन्ना, मुन्ना, अरे मुन्ना। अरे मुन्ना, मुन्ना, अगर आज बेटा तू न मिलबा त हम मर अरे रवि काका, का भवा? कुछ तो बताउबा। अरे भैया, का बताई? अरे का भवा? हमार पूरा धन संपत्ति नाश होइ गए। कैसे? कुल लुटि गवा, हम बर्बाद होइ गए। का भा, तनी धीरज रखा, रच के बतावा। हमार भैया एक्कै लड़िका, वो मिलत नाई लागत बा। सारे लड़िका पकड़े वाले उधरा न लेके चला गए। या संझा के 6 बज गवा, दोपहर 1 बजे छुट्टी भई भाई स्कूल के। अरे राम। शांत रहा काका, चला हेरा जाए, क्या रहा देखा जाए। अरे भैया, हम कुल गाँव हेरि डाए, बाजार चौराहा कुल हेरि डाए, नाहीं पाए। काका हिम्मत करा, चला देखा जाए, के जान कहूँ मिल जाए मुन्ने। गाँव के कुल लड़िका कुल मनई हेरत हैं भैया, नाहीं पाए। अरे काका हिम्मत रखा। अरे भगवान, काका हिम्मत करा काका, चला, चली, चला जाई। अरे भैया, अब ओकरे बगैर हमका जिए के नाहीं बा। हिम्मत करा काका, चला, चली। उठा, उठा काका, हिम्मत करा। हे भगवान, कहाँ गवा मुन्ना? चला काका, धीरज रखा। अरे हमार भैया। अरे मुन्ना। हिम्मत करा काका। अरे हमार लल्ला। हिम्मत करा। हिम्मत करा काका। बैठा, बैठा। अरे भगवान हो। अरे काकी समझाओ रे काका के। काकी हिम्मत कर, रच के काका के समझाओ रे। का होई गवा बाबा? अरे मोरा मुन्ना। काकी रच के हिम्मत कर उठाओ। अरे मुन्ना। काकी उठ जल्दी देख। ओ मुन्ना। उठा, रच के हिम्मत करा। जब पाँव टूट जाबा तो काकी का करे अकेलाई? अरे कुली पंचायत के चलते बाबा ही बा। हे भगवान। भैया मर गए। हमका एक लड़िका दिया रहा, संतोष रहा, तू वो ले लिया। ठीक है भगवान, जैसे तोहार इच्छा हमका सब मंजूर हुआ। नाहीं काका, हिम्मत से काम ले, अगर तोहन टूट जाबा तो का करिही अकेलाई? चुप रह, जाए दे, जवन होइगे तो होइगे। चुप रह। अरे चुप रह रे। चुप रह काकी, चुप रह रे। अरे चुप रह, का करी, काहे परेशान करत? तू चुप रहा तब काकी चुप रहे, तू चुप रहा। जा काका। जा चला नहा धोवा। चला हिम्मत से काम ला। अब तू जरा हिम्मत करा, इनका नहवावा धोवावा। हम चलत ही का कहिया तो पता लगवावा गाँव सब सहेज के। हिम्मत करत जा। चला। यहाँ हम कैसे आई, अब कैसे जाई? ये सब कहाँ ले जाए? अरे, तकतीत कइले है। चलिए, चलिए, गाड़ी बुलाई लड़के। अरे, कहाँ के सरवा लड़कवा? ये बोरवा में सरवा कहाँ गवा सरवा? अरे राम रे, अरे, ई तो कुल नाश होइ गवा। दिन भर एक मेहनत बेकार होइ गवा। अरे राम रे, सरवा कहाँ चला गवा?